अम्मा, तू हमसे कहे रह्यू कि जा सगवा खोट ला, तो लिया खोट लान हमार अम्मा एक झउआ साग। अब एका लइ जाओ दियो, दुलहिन बनावे, काटे, छौंकाए। अरे ना, ना, नाही रे मटकी, साग पात नाई चली आज। आज दुलहिनिया बहुत तगड़ा गुस्सान ही। कहत ही कि साग पात ना, हम कहन ना कि हम पठाए हन तोहरे बूढ़ा कहिया साग खोटे, तो आए बस झल्लाई गए। कहिस कि कहाँ गई, कहाँ गई साग खोटे, केकरे कहे गई, हम तो कहबे नाई किहन। यह घर मा हमरे हुकूमत चली, जतरा कहब ओतरे चली, साग पात नाई बनी। जा कह जो मटर लइके आवे, आ पनीर लइके आवे, मशरूम लइके आवे, एका कुल बनावे तो हम खाई। के मुड़ा चढ़ाए बाटे अम्मा, के मुड़ा चढ़ाए बाटे? तू ही चढ़ाए है, तू ही मलकिनिया बनाए के बैठाए दियो, अपने जीते तू नतहिया का मलकिन बनाए दियो। हमें एक्को टोक नाई पूछियो, हैं? तोहरे बाद हमरे हक्का हुअत रहा मलकिनिया बनाए के। हम तो निहायता चार वर्ष से चरलत्ती पाइत है, यहाँ तहार चार बात पाइत है, सास हुए के नाते तहार हम सहित है, आ तू अका मलकिन बनाए दियो, तो मलकिन हुए के नाते अपने पतोहे के हम सही। हम का करी रे मटकी, गलती तो हमसे होई गए, बहावा ढेला वापस नाई आवत, लेकिन जहलिक बुढ़ऊ नाई आवत है ना, तहलिक निबाहो, निबाहो कौनो मेर के। कौन मेर के निबाही अम्मा? आ? मर मुराई जाब एक दिन ना, बस हाथ धोए बैठबू, हमसे छुट्टी पाए जाबू। बुढ़ऊ का अगोरा करो, काहे तू कह नहीं सकती है कि हम मलकई देहे रहन, तो हम मलकई लेउ सकित हई। अम्मा हो, तू कुल बागडोर अपने हाथे में लियो, कौनो जरूरी नहीं है कि पतोह कहे और हवे उतना हम करी। अच्छा शांत रहो, शांत रहो, सब कुछ हम ठीक कर देब। हमरे हाथे बिगड़ा है, हम ही ठीक करब। तो एक काम कर, अभी हम चाहो पानी नहीं पान, जा ते चाहवा बनाओ, आ कुछ बनाओ लाओ खावा जाए, ओकरे बाद देखा जाई। अब का करत ही महारानी, का करत ही? तू एक बूंद चाहवा बनाए के नहीं दे पाई, आ? तो हमें पठे दियो भी नौखा ना, हम चाहवा बनाए के ना जाइत। हे बहिनी, बेटवन का अपने रड़ुआ बैठाए रहो, उ ठीक है, बाकी तो मनबढ़वा पतोह ना लायो। एका जाने रहो नहीं पछताबो, बहुत पछताबो। हाँ, एक्का पैसा कदर न करिहैं, और नचाए रहिहैं तुहका। समझवे न करिहैं कि हमारे सासू हैं, इनका कदर करे के चाही। बहिनी, हमरे ऊपर बीतत बाटे, जानित है, उहे हम आप सबका बताइत है। चारे परिवार बाटेन बहिनी, चारे परिवार। झिनकुआ बेटउआ हमार सहरिया है, बुढ़ऊ हमरे सहरिया है, जानियो। हम हन, हमरे झिनकुआ के बप्पा, आ बूढ़ा हमरे पतोहा, बस चारे जनी हन। आ चार परिवार का खावे बनाए के खियाए नहीं सकती हैं। अत्ता तो फुलवा झारनी है, न जाने कहाँ हमरे करम माया बैठी रही। आ झिनकुआ दहिजरी के पूत हमारे बेटउआ, उहन के पल्लो भान रहा। ये हमारे बड़की जीजी, जीजी हाँ, तिनची हम कुछ तरकारी करती है ना हमार बड़की जीजी, साग पात बना हुआ उहे दे दिया, नहीं तो तरे तरकारी दे दे जीजी हाँ। अइया हमार बड़की जीजी, हम यहाँ जग लेके आयन है ना जीजी, त तनी एक जग हमें दही दे देती हो। उ का है ना कि हमरे बूढ़ा बुढ़ऊ दोनों जन का पेट झरता है बहुत तगड़ा, त सोचन ना कि पातर का खिचड़ी बनाए दी, आ इहे दहवा डार के, आ काला नमक वमक डार के दहवा पी ले हैं, आ दही और खिचड़ी खाई ले हैं, त फायदा पाए जाते जीजी हो। ए बहिनी ललकी दखिनाही, एह साइत हम एकदम से हथकट हई, हथकट हई, हमरे हाथ में कुछ नाई है। जाने, जौन हमरे रहत रहा तौन जाना तोहरे, जौन तोहरे रहत रहा तौन जाना हमरे। हाँ, देना लेना तो लागे रहत रहा, बाकी तो हम कुछ कह नाई सकित है। त तरकारी के बात हम कुछ जाने नाई, आ साग भी हम मुड़वे पे लिहे बाटी। ए हमार बड़की जीजी, हम तोहरे घर से कब्बो खाली हाथ नाई गएन है जीजी हो, कब्बो खाली हाथ नाई गएन है। तो जीजी आज हम खाली हाथ नाई जाब, कुछ न कुछ लेके जाब। का लेके जाबू? का लेके जाबू तू हमरे घरा से, आय? अरे रे मोरी मैया, आइ गे डैनिया, आइ गे। अरे दुल्हन, तू का करबू जान के? ई बात हमरे बड़की जिज्जी के बीच का है। बड़की जिज्जी जौन कुछ दे हैं हम्मे, तौन हम लेके चली जाब। के बड़की जिज्जी? कहाँ का बड़की जिज्जी? कैसन का बड़की जिज्जी? आ? जिज्जी पिज्जी माने कुछ भी नाहीं समझे हो। ए घर में हमार हुकूमत चलत है, हमार मलकई है। हमरे कहे बिना एक पत्ता नाहीं हिल सकत हमरे घर का है। अहि रे मोरी मैया, हम नाई जानेन बड़े जने घर पत्ता से छवाए बाटे। अब जहाँ तक रही लइ जाए वाली बात, लइके जाओ तू, हम देखी तू कैसे लइके जाती हो। हमरे रहते हुए हमरे घर का एक चुटकी मिट्टी तू नाई लइ जा सकती हो दोनों जनी, समझे? दफा हो जाओ यहाँ से, दफा हो जाओ। अहि रे मोरी मैया, हे दुलहिन, तू अइसन काहे कहती हो बहिनी? आय? अम्मा भई का बड़की जिज्जी भई, आज तक का अइसन जबान केउ जनी नाई कही है। हमरन का देना लेना, आना जाना, घरैया मामला रहत है सब, जाने हो? और का, एनही अम्मा हुआ, एनही बड़की जिज्जी हुआ, कौनो चीज हमरन का जरूरत लागा, तो चाहे ओका सात तरह तरे गाड़े हुए, तो ओका खोद के दे देत रही हमार अम्मा, हमार बड़की जिज्जी। त सुन लिया दोनों जनी कान खोल के, न हम तोहार अम्मा होई, न बड़की जिज्जी होई, जाने? अब फूट लियो हियाँ से, अपन खैरियत चाहत फूट लियो। अरे या दुलहिन, दुलहिन हो, अइसा नाई केहू का ठहाका जवाब दिया जात है, जाने? कि म्हारे दुआरे आवे, तका बैठाओ, पानी दाना दियो, हाल चाल पूछो, समझे? अबही तो नई नवेली है, कुछ समझ नाई तोहरे आवत है। आ, ई बताओ, तोहरे माई खियाँ अइसे हुअत रहा, हैं? केहू का कदर तू ना करबू बच्चा, तो तहार कदर के करी? तू ऐसे केहू के दुआरे पे जाबू तो तेहू तुहे भगाई, तो कैसन लागी तुहका? बोले बूढ़ा, तोरे मुँह में जबान होई गए, बोल पड़े तू। आ ई का करत हो तू सासू अम्मा? ई घास भूसा लेके तू मुड़े पे खड़ी हो, एका लेके जाओ बहाओ ऐसे। आ चला हमरे लिए मटर पनीर के सब्जी बढ़िया आ मस्त पूड़ी बनाओ, और दियो हम खाई। देखती हो बहिनी, देखती हो, अइसन पतोह बाटे हमार। यही से हम आप सबसे कहित है, ये पढ़े लिखे हैं, ये पढ़े लिखे हैं, मारे एकदम से तहलका मचाए ही, तहलका। राम जाने बहिनी, जीना मुश्किल कइ दिहे है, एक बूंद पानी पिया मुश्किल कइ दिहे है। बात बात पर धमकी देई कि तहरन का हम थाना में बंद करवाई देब, चक्की पिसवाइब, यह करब, वह करब। जाने, डरवाए ना दी बहिनी। हे बूढ़ा, तू उठाओ, तू उठा, चला कुछ काम करो। अभी चाय का बर्तन पड़ा है, समझे? ओका तू माजा। अरे जे हमरे सासू अम्मा मोटकनो बनी हईन, ये चला हमार बिस्तरा झाड़ के बिछावे, ओकरे बाद खाना बनावे। हम लावे वही बिस्तरा पर खाना दिए, हम खाई। आ तहरा दुनो जनी सखी जे आ बाटिउ, त फुट ले दुनो जनी हियाँ से। अब हम फिर ना कही, नहीं त अब्बे ठीक ना खाई। धोखा, बहुत बड़ा धोखा भय हमरे साथे बहिनी। जब ये आए ना, दुइ चार रोज एतना सेवा संगी रहा हमार किहिस, एतना किहिस ना कि हमें राम जाने भुइयां में गोड़वा धरे नाई दिए। बहुत सेवा करे, बहुत नीक नीक बतुआए, त हम समझेन ना कि बस, बस हमार कुल खजाना संभारे वाली आई गए। एतना दिमागदार बात करे ना कि हमार दिमाग फेल होइ जाए। ई हमरे करेजवा महल के बहिनी, हमार विश्वासी बनि गए, ये मेर के कि हम का बताई। तिजोरी के चाभी गुच्छा करे हाथ हम दइ दिहन कि हमार बचवा तू ही सम्हारो कुल। अब बहिनी एकरे हाथ हम गए चाभी के गुच्छा। अब एकर तेवर देखो।